दवाई लाया है ना एक हफ्ता पहले ही बता दे हमका। हैं? आराम हम बताई कैसे होत है? हैं? कितना झूठ बोलते रे? कहू मामूल पिरात है, हम गेहूं ना काटब, हमका ले चला हमरे नैहरे पहुंचाया हुआ। और तू बहुत कातरा बहाना बना दिया चली घर। ओहो। दिमाग खराब के। मेहरारू लइ गएन, पहुँचाए आएन, अब इनमें कहानी बतावत हाँ, ओकरे बाद चौंक के आएन। अब इनका लात मार के हियाँ से भगा दी, तबे ठीक होई। ए, हियाँ रे, हियाँ। का चौंक के आए रहे, का कहत रहे? हैं? के चौंके रहन, का चौंके रहे? दारू पी के आए रहे। कौन ससुर कहत है पे है? हम कहत है। हैं? का का बकत रहे रे? के का हम बक सकी थे? हम का बके के का? आ के कही दरुइया पिए क्या? कहाँ के, के पिए रहन? पहले बताओ। अबहीं जवन तमाचा मारब न त मुँह पाछे घूम जाए का, जान ले। हाँ, हाँ, हम का करे पी नहीं, हम पे रहे। हमका कौन जरूरत है? हम ई सब गलत काम ना करे के चाही। दारू सारू हम कहो पेन ना है ना। हमका कौन जरूरत है दारू पिए के, बतावत हा? हम ई सब ये दुनिया काम भर दना ना, मेहरारू लइ गया, नैहरे पहुँचा के आ गया। नैहरे के या कहत है बाबू, हम कहत ही, विश्वास माना हमारे, उनके तबीयत बहुत ज्यादा खराब हो चुकी है। और ना तो काम करा, फोन करके पूछ लिया हमरे सार से, हमका फोन बता देंगे खुदे। समझ गया कि नहीं? वो बीमार ना होती तो हम लिया क्या होत? अब उनके दवाई कंटिन्यू चले बाबू, 4-5 दिन लगातार। तो हम कहे यूं ही अपन दवाई कराओ, पैसा कौड़ी है नहीं, हम छुट्टी इहे चाहत है ना कि तोरे मेहरारू काम न पड़े, हियाँ हम सब अटक के मरी, जे काम हो जाए, जब फट से लिया चलाओ गया। समझ गया कि नहीं? बाबू, ई सब बहानेबाजी हम ना करी बाबू, ई सब अच्छी चीज थोड़ी अटे। अब एक जगह के रहना उठना, ई सब ना अच्छा लगता है। हम एका सोचबे नहीं भाई, कबो नहीं दिमाग में। प्रताप, हियाँ आवा। ए, इनका काम। हियाँ आवा। ये कहत हाँ, काल हम दारू ना पिए रहे। पूछा इनसे। का बकत रहे हैं? हम यार, ई सब गलत काम, छी बाबा, छी। जब अपने से ना हो पाए ई सब चीज। जब कहा तहाँ पेन ना है, का मतलब? कहाँ कहो, कहाँ छोड़ा, कौने कहती? ससुरारी में और कहाँ यार, मंगावा, रिपोर्ट के मंगावा, जब कहा इन्फेक्शन है, रिपोर्ट के मंगावा। तो रिपोर्टिया ई सब मंगा दी, चला भाई, जौन अटे, लेने देने पड़ गया भाई, सबके जीव में जौन अटे ये हो जाए कि भाई, ऐसी बढ़िया रिपोर्ट उपोर्ट रहे तो निकाल जी है। ढेर के झंझट जिन पाला, अब भाई अम्मा सुनिए, मान ला दिखा देबे ई चीज, हाँ, वो खटिया लाई ली है, तो वो खटिया लाई ली है। वो तो का चिंता है सबका की। ना रिपोर्ट कौनो दिक्कत ना है ना, 4-5 दिन में आ जाइए, परेशान ना हो जा। गेहुआ कट गया, मार उठा दस ना। अरे हम तो वही चला, आत मारा जाए। जा देख के आओ मनई, जा मनई देख के आओ। ये दोपहरिया में बॉस तो कहत रहन हमरे पास इतना जने यहाँ उस घेरे रहा था इनकी, कहाँ गए तो आज इतना सब अरे मौके पे ना जानता केहू तैयार ज्यादा ना केहू तो मिले, दुई तीन जने मिल जा, तीन जने अपना ही, पाँच छह जने हो जा, संझो कहीं मार ले। जा देख। वहीं बाबू देखा था बदरियान है। अरे तो वहीं चप्पलवा उठे। का हो, अलग हो, कहत रहा केस। अरे यार, के तोसी कह दी, गौनम के विचार कहाँ सुन लेहा तू बे? यही मुहना से कहत रहा, यही मुहना से। हम कहत रहे? एक बात जो कहा तो मेहरारू हमार कहिस कि अलग हो बाबू। पागल हा का? अलगा बिलगी में कौनो मजा ना है ना। पागल है ये ही तबे चूतिया हाँ, एक जौन मजा है, वो अलग बिलगी में ना मजा है। फिलहाल ठीक है, जौन है, तब देखा जाए, हम जाते ही हैं। जाते ही देखा जाए, जय मनई मिलिए, तब ले चलते खेते में। इतना झूठ बोल, हाँ, वो भी। ये का बोलत हन, उहे बतिया कहत हन कि हम कहेन ना, एकरी बात कवन उ करे, का बताइ दे। कहत से, सब कहाँ रिपोर्ट, ई उ दुनिया भर के कहानी बता दे। एक काम नहीं करता? हाँ, कहत, हाँ। ई चला जाता इनके ससुरारी। का करे? जा पता लगाए के आवा, का बात सही है, का गलत है, तब इनका हम बताए। बताओ, तो हाँ, बीमार हाँ, क्लियर होई जे। तू चला जा, इनके सारों से पूछ ले, और का कहती बुढ़उआ हुई। मत बताओ, तो रहन खेतवा में गोही मिले इनकी लिए हाँ, वही, वैसे लिया आए गए ना, ये कहन ना, हाँ, वही रस्तों में मिल गए। वही करिए का, कैसे रहा? हम गबो ना आए भाई, ये कहन ना, हम हुआं ना गए। हाँ। जा। चलो ठीक है। जा, इसे टेम्पू पकड़ ले, चला जा। हाँ, ठीक। हाँ, तब इनका हम बताई था। हरामखोर, का बताई, इतना रद्दी निकल गया, इतना हम जाने ना रहे। आ काहे एका पठाए, हम मनोजवा का? मनई हेरे गा। अच्छा, वो हेर के देखी, तू वहू तो मार के चला आए घरे तोहर राशन अब की। वो खेते में परा रही है, ओका का करे पठाए हम कहत ही। का बताई हम? तू ना जा पाए, उनका पठाए, उनके भरोसे बैठा है। ई अब इतना बहानाबाजी करे लाग, इतना झूठ बोले लाग ना, जेके कौनो हद ना है। समझू? काल दारू पी के आज कैसे कैसे बकतही करत रहा कि हम अलग होइ जाब, एस करब, ओस करब, तो जौन मेहर कहत है उहे करता है। तो उ तो उहे करता ही बा, तबे तो लइयो पहुँचाया है। हाँ, तो कौन सी जिन कहू, हम पठाए यही प्रताप के इनके ससुरारी। पठाया? हम कहे जा, चला जा, जात होइहैं। चला जाए दे। हाँ, गरम गयन है। ओकर बाद जौन ते जात हाँ, हुआँ पता कइ के अइहैं कि का सही आ, का गलत, तब इनका हम बताई था। चलो ठीक है गा, हाँ तो। जा देखा, पैसा ना हो दे दू। ठीक है। कहाँ चली जात हो? कब से हम घर चली गए रहे मुँह गौने मुँह। जात ह लिया आवे। लिया। लिया ना, चला जा, देख लिया, पैसो लेके ना भेज दो। हाँ, जा वही बता, हम रहन करिए, ले गए। चल ठीक है, ले जा। आ देख के चला, कुछ बोले ओले जिन हुआ। हम का बोलब, वैसे बेकार रही हमका। देखा वो कितना बीमार यहाँ, उनके पेट कितना पिरात है। चला ठीक है, लौटो। जा फिर। बहुत बहानाबाजी करत ही। ई है सब बाटे यार, 50 दान दौड़ दौड़ जा, काम है ना होते। बाबा, 2-3 महीना और इंतजार करावे पैसा के। ससुर के नाती देइहैं 2-3 महीना, नाहीं तो फिर जौन ते देबे न करिहैं। देखो तो करा ढंग से दे न करा, देबे जिन करा। कहन आवत रहा अपने बाबा के लिया होता, ये अंगूठो ना, तहार सही से लेत नाही रहा है ना। कहने का पूरा बायोमेट्रिक फिर से करिहैं। का जनी कैसे का बाटे, पहले केसरान तुरंत जाई, ये देत रहे, तुरंत काट दी, तुरंत मिल जात रहा है। वो अब तो जौन अटे जात है तो का जनी का बा। अरे चला ठीक है, हम कहती खा बिना मरत तो नहीं ना, 2-3 महीना बाद इकट्ठे भेज देइहैं। उंगरी धइ के दबा देते ना, ऊपर मार दे, बिजली मार दे तो। अरे करंट ना मारा तू, स्कैन कर दे बस। हाँ। खाना ना खाया? ना, ये अबे ना खाए। काहे का? ना करे भाई, खावे कुछ बेरिए में। हमका लखत रहेगा। हाँ? चला खाना खा ले। हाँ। तो खा लेके रहा, इतना टाइम हो गया, तू खाना ना खाते हैं। खाना जा खा। सुबह खा लेकर, ठीक है? खाया तू? अरे हम तो सुबह खा के रहे। जा। का हो? हाँ। मटवा बचा है? कौन चीज? मटवा। थोड़े रहन, जो तो कहे पहले खा ले कर ना। थोड़ा हम पी ले, बचा है, बचा है, कही। कह रहे नमक डाल दे तो। कल से खा ले पहले। मठवा बिना दिन के जीभ ललचियात है। बनत रहन ढंग से, आत दूर होत जाना, खाए तरी ढंग से मिलत है, नाहीं तो ऐसे यहाँ बाँव खात रहे, न ठिकात नाहीं रहन। लावा रच के आराम करी, आराम कर ली रच के तो फिर निकली हम। अरे राम हो भाई, ठीक रहन कहा ना। प्रणाम बाबा। हाँ, हाँ। अरे, और? का हाल है? बढ़िया है सब। माड़ ओड़ उठा कि ना? हाँ, वो तो बहुत सुबह तन लेटा है। गए भाई खाना खाए। अच्छा, अच्छा। हाँ। और बताओ, का हाल है? सब बढ़िया है। वह कैसे हैं भौजी? सही है? हाँ, ठीक है, वो तो का दिक्कत ना है ना। हाँ? हाँ, ठीक। हाँ, जब से आई वो मेहमान का में चाहे, जब से आया तब से जान तनी कवर घूट का लागे हम। का है? अरे, ढंग से बनवत यहाँ खाना है, हाँ, कितना का बनवत बनवत यहाँ खाना? हाँ। हाँ, आराम है अब? हाँ? आराम है? अरे, आराम का भर? हाँ, इन्फेक्शन रहन पेट में। के या कहता हो? मानी सब बात नहीं। कहते यहाँ ये हमारी गोहूँ कर दी, धई दी यहाँ का जो रच रच या झारा ना आए, यो भाई कर देंगे। सब चीज काम कर दी भाई। और का हाल है हमारी? सब बढ़िया है, वह मेहमान का हाल है? सब ठीक है, वो तो ठीक है। हाँ। कहाँ? हाँ। हाँ, बेटी, लाओ पानी लाओ। कटवाई फिर, हाँ? हाँ, हाँ, गोहूँ सब कटवाए, मड़वा अड़वाए, एकदम सुबीत हो गए भाई। अब कुछ ना करे का है, अब खेत में जो ना टेब हुए, अब धान हुए लगाओ। बीमार रही तो वहीं आ रहन, दवाई कहीं से लियाऊ चलाएन, फोनो नहीं करेन एकदम। नहीं, के बीमार आए? मेहमान अरे भौजी बीमार रही तो भैया हियाँ से गए रहन शायद, लिया आएन वहीं अस्पताल से। अस्पताल ना जाई तो, और ओकरे बाद अब हम जब गौना गए रहे आए तो मेहमान ये बैठा रहे। का हाल है? बढ़िया है, ठीक है? हाँ। एका पीछे रखा करा, लाग कल वहीं से लिया आया यार, एक तो ना फोन। अरे भौजी का। बिट्टी का? हाँ। ना है, जीजा अरन घर पहुँचा गए नहीं। हम गौनम गरे आए देखे, तीन टाइम बैठा रहन का? हम ही रहबे भाई। अब हुआँ घरे बताएन कि बीमार यहाँ अस्पताल से। अम्मा? अम्मा ना, भौजी का भैया। अरे कुछु ना, कुछु ना भा, एकदम ठीक ठाक ही। बहन वहीं गएन दवाई का, ई भवा गेहूं काटे का लिया, कहन जात ही दवाई का। का मेहमान कैसे बोलता पे हो या का? ये ना, अरे सुनबे तो जनबे, कहा लियाएन, कहन दवाई के जात ही, चला काटा, आवत ही 1 घंटा। तो खेते में हम सब पहुँचे, तो हुआँ पहुँचेन, बताएन कि तबीयत बहुत खराब रही ही, सार हमरे मिलेन है, वहीं रस्ता से अस्पताल नजदीक परत, घरे लियाए गए। हैं? खर्चा ज्यादा होए, ओकरे बाद हम कहे का भा है, बाबुओ पूछेन तो कहन पेटे में उनके इन्फेक्शन होइ गया है, दवाई लंबी चले। हाँ, तो वह हाँ। बाबू आज कहन जा देखि आवा का कैसे है। अब इतनी बड़ी बात भाई तो गलत करे यहाँ। पूछे ना बिट्टी से, एको दाएं। का हम तो पूछबे ना भाई, लेकिन तो गलत करे यहाँ। अरे मेहमान के सब कमी है तो का कहिए। अब भाई वो नहीं तो आइन छोड़े, ओकरे बाद अब जा झूठे बतावत ना, जा बुलाए लाओ तो। अब और एक चीज, ओकरे बाद आए हम सब इभवा गेहूं काटत, भाई सभे के रिस लागे आए। हाँ, वो तो आइए अब। मड़नी के समय सब लय भगौवल करे यहाँ, तू घूमत हा, हियाँ हुआँ बहाना बतावत हा। ना। ओकरे बाद हम सब घरे आए, तो हुआँ मारे नोरिन बाबू, इभवा काहे बहस करत रहन। हम बोलित कहाँ, तू काहे बोलता, चला आएन घरे, जब आए ना, पी के आएन हैं। कहत हाँ, अब हम अलग रहा, हमार मेहरारू कही समय में ना रहा। ढेर उही बतावत हन का उनका भर हन सब बोल रहे हैं। ना, ये भी सब बात नहीं, नहीं तो, हाँ, मेहमान वैसे बेवकूफी वाला। बाबुओ बहुत गुस्सान है। भाई। बाबा, हाँ। कुछ काम करते कहीं आवत है। अगर ऊपर ही खोए तो अपन भाई देख, ऊपर ला इस तरह मजा ना आवत। नहीं, वो बात नहीं ना, अब का बताई, अब मेहमान चले गए ना, तो हम पूछे होई तो उनकी, नहीं तो फिर 4 दिन के समय आ, इस आदमी पूरा 1 साल खाए कि जब यह नहीं हुआ, तो का मतलब है? हाँ, वो तो हमहू कुछ ना पता रहा, कहें बस ये भैया इनके मन का तरह घूमे का, हम कहे चला पहुँचा दूँ भाई, अच्छी बात यही तो। और एक चीज सुन ले जा, हाँ। बाबू हमरे बहुत बिगड़ा है, कहेन अगर ये सब करे खोए तो वहीं रहा, हियाँ आवे के जरूरत ना आया। और रही भैया के बात, उनका मार के खेद देंगे, कई दिन इस तरह के झेले। भाई, वो तो ठीक आटे, लेकिन अब का बताई, गलती न करे आप, का चला, भाई? हम चलता ही जैसे समझा। पनिया, पनिया, पानी वानी। अब का, रिसिया जाता। का रिसिया के हम, सबको उहे है, देख ले अपन जैसे हो, का होता। बाबा, ये सब का होता, कुछ समझ ना आवत हमरे तो। अरे, समझाई में नहीं होता है, का होता, का रे, बिट्टी बोलौते तो पूछ ली, का बाटे, समझे में हमरे ना आवत, घुमा फिरा के बतलाता, सब भाई हमरे समझ में ना आवत है। आवत, थोड़ा कम खत्म हो जाए, उधर कहीं आवत है। हाँ, एक तरह जो है, अब भाई कटिया बिनिया जौन आए, खेते बारी जौन काम आए, हुआँ काम करा, जीव चोराए बचे हो। अरे हम कहा कि अब ठीक है, घर आटे उनके उहे होए, थोड़ा हम बताई, कै दिन हियाँ रही बतावा? ये सब गलत बात है ना भाई, उहे घर होए इनका। अरे अब आओ टाइम पूछ लें। का बाबा? बेटी रे, का वो तबीयत खराब है बेटी तो है? नहीं। तो कैसे आओ, वो तोरे छोटकउआ रनिया कहता कि मारे इन्फेक्शन का कहते नो? कहेन पेट में इन्फेक्शन है। नहीं, सब कुछ नहीं ना। तो बिट्टी का हुआ, ई सब हमरे समझे में ना आवत, मेहमानो ये काम करत हैं। वो कहता कि वहाँ दारू पी के गए रहने, का हॉस्पिटल, कौन बला। कहता हुआ उनसे थोड़ी देर से कहेन कि हम घरे तोका लिया लावे, बता हम तो घरे लावे। नहीं। अरे। जो सही में। अब का बात ये हमका साफ साफ बता बिट्टी। कुछ नहीं बाबा, हुआँ बहुत काम परत है। आय? आय। मेन जड़ ई काम क्या? बिट्टी, हम कहती काम से भाग भाग के कब ताई भी रहबू? बताओ, हियाँ यहूँ काम करती है, हाँ? अब इनका का बताई? अबे तू जानत ना बिट्टी उनके बाप का, हम जानत आई। निकार दिए घरा से, उन्हों के निकार दिए, तू का कुछ ना कह पाबू, फ्री टाइम रहबू। और हाँ, एक चीज और हमार सुन लिया, भाई झगड़ा लड़ाई कई कमरे में ना आवे, जा। और का बिट्टी सही बात है, और जीजा बहुत कमाबो करत ना, अलग तो रख लेंगे। हाँ, बहुत कमाओ से तो वहाँ आवे। मैं खुदन कहे तू का हम अलग लेके रह। का हो कवाइए, ओ का हो कवाइए? अबे उनके कुछ नहीं पता। कौनो उहे नहीं, जुगाड़े नहीं, चला अलग होई के तू, हाँ, बाबा। हम तो कहा बिट्टी के लिया जाता घर, तनी समझा देता दोनों जने का, और उनके, मतलब, उनके बाबू भाई, उनके कौन गलती है हमन? का दी बिट्टी हो? गार्जियन को आवा, चला हमरे साथे बताई, चला। हंसी खुशी होकर बिट्टी एक दो दिन और रह ली, चली बाबा। अरे बिट्टी, हम कहते एक दो दिन को अबे लिया जा बाबा, सब कुछ शांत कर दे, ओकरे बाद चली आओ, ठीक है? हम आओ, खुद ले आओ, ठीक है? चला जा, अब जा। काम में ना डरा करा। जा बिट्टी, जानती है, भागे के ना चाहिए डराए के। जब हिम्मत आए तो जान ले सब कुछ आए, सबकी जिंदगी मुसीबत आवत, तबे घर दुआर बनत। छोटी छोटी बात से जान ले घर खराब हो जात है। वह बात यह है। जीजा लगन गजब, हाँ, जाए बढ़िया समझा दे, हाँ, कि इतना झूठ ना बोले के चाहिए। हाँ, वो तो आइए है। ओ, वो पिछुआ जौन रहन है, कमटिया करे डाया। भुला भुला गए। तोहरे वही पेंशन के चक्कर में पड़ा ही, हम भुला जाई थे। इतना काम बता देता तू तो वहाँ। माटी दूसरे के भर लइए, फिर पउबे ना लउबे, फिर दूर से लउबे माटी का, जान ले तू। चला ठीक है, तो लौटे से पहले सारा काम करे, ठीक है, काम करे। हाँ, ठीक है। अब बढ़िया समझावा जाता, ठीक है? हाँ, समझा देब करब हो। ठीक है, हाँ, सब जने। हाँ। अब आवे, चला, रुके ना, ठीक है? हाँ, नहीं, संझवा का आ जात है, वो बस ये झट से गए। चल बिटिया। एक मनई नहीं मिलता है, थक गए। ये यार, चला गए इनका असर। बाबू, ए बाबू। और का भा, कै जने के पाया? हैं? कै जने के पाया? गाँव मनई ना रही है बाबू। का नहाए चला गए सब? अब पता ना कहाँ चला गए, ओतरा साथे साथे घूमत रहे ना। आज गए गाँव पूरा जान ले, दुई गाँव हेरिए पैदल रहे, थकाई लाग गए हैं, केउ मिलबे नहीं भए नहीं। हमका लागत है डर के मारा, कुनाई के मारा, तो हमका लागत है सब घर, गाँव दुआर छोड़ के हमका लागत देश परदेश जा खाए ले, चली जाए, बान्हा जाए, जा। अपने? हाँ, तब तक आज यहीं प्रतापो। जा। और क्या है? अरे हाँ, सब हो जाए, जा। तोहका मनई ना आए, तोहका कुकुर न मिली है, मनई की तो बात छोड़ दे। तो कुछ कीने न होए, बस खाली राम करे झूठ हो जाए, कुछ करे के न होए बस। हमरे सब जगे जगे परा। गाँव खेते में देखा सेवारी में तो लड़का सगिया ले ले भाग हैं कि कब लेमटाई के धइ ले, भगवान का कौनो सहारा नहीं। लेकिन सब मतुआन। मतुआन ना है ना, एक जने यहाँ उनका कुछ कौनो मतलब ना है ना, काल लग गए मेहरारू पहुँचाया है, हाँ? आ देखू दारू पी के आ रहन है, हाँ? अब अबहीं कहे जा मनई देखिया गाँव में, तो मनई ना पाइन। उनकर बात तो निराला बा, उनका लखबे बेटवा, तू ही खेतन में रह जाए। कुछ ना, गाहा खाए, खाए ले, ओकरे बाद खाए गाहा और निहुरी न पाई है। नहीं, नहीं, तो आज वही खेतवा में चलता ही ना, वही इनका हम बताई था। अब प्रताप को पठाई है इनके ससुरारी। अच्छा। लौटा हुई है, वह देखे कि का भा है उनका, कितनी बीमारी उनके बा। हाँ, भले के है। समझू, मालूम तो पड़ जाए चाही कि का झूठ बोलता है, सही बोलता है। आ कौन ऐसी बीमारी है कि हमसे सबसे ना बतावत है? फिर मिनट भरे में हलियात खात, हाँ? उहे गेहूं काटे के बरे बीमार हो गई? बीमार हो गई। हाँ, तो ठीक है ना। जात रहन पूछे हमका, लूट पारन। हाँ। सब केहू पूछबे करत है, जहाँ जाए लागी है। उहे कहत है ना, तब इनका हम बताई थे, घबरा जिन। जा तू खा लिया। जात ही। हाँ, जा। खा लिया, फिर बताई थे इनका हम। का बताई, हमरे घरे के लीला अलग खिया है। बांध जाए कि ना बांध जाए? खाए ले जा, खाए के। अब वो दोपहर भी खाइए। दोपहर में खाए, प्रतापो तो आवत, हाँ, उनहु आ जाए। तो का भाई, अकेले हम का करबे? ना, फिर लखत बैठे रह जा, सब आइए, फिर चला तो जाए। चला फिर, चला, हलबुला रहा तू, कौनो काम के बरे। दिमाग खराब कर तू। यार गयन। का बा हियाँ बैठे बिचवा में? का भा का? कितना बीमार यहाँ होए? तो कुछ ना है, गेहूं वहूं काटे यहाँ, बचा रहा ओका पीटे वहाँ। हाँ, अच्छा। के कुछ ना है, घरे का रहन छोड़ा, कहन का बोलता है, जब हम कहे कहो हुआँ अस्पताल, तो कहा तहाँ ये खुदे का रहन घरे छोड़ा। मतलब देखा कैसे झूठ बोलिस, कहा इतना ही बहाना बतावत है। ये जौन बुढ़ऊ वहाँ कहन, "भैया हम गाँव के रहे आए, बैठा रहन खटी के घर।" और का। मतलब लइके रहन गाँव में समय पहुँचावे। उनका हम कहे, "बाबू हमरे गुस्सा ना है, ये करावत है ई।" चला, का कहन, बताई पानी हम। पी ले, हम कहे ना। चला, ठीक है। परी रह जाओ हियाँ। खुदा यहाँ नहीं, जौन अब वहीं रहिए, ऐनहुक लात मार के हियाँ से हम भगाऊ, समझ गयो कि नाहीं? गाहा खाए। बस, खाइन तक कद बा। उनका खाइन के बा, और का करे, बच्चा के आवे, चाहे जी ना आवे। खाइन बिल्कुल ना, आधा घंटा लेट हो। तू वहाँ खाए वो चला कि वैसे न? खाए नहीं, पानी कहन पी लेना है पे। जा ना, खाना निकाला। कहा तहाँ का बोलता, हमरे समझिन में नहीं। हाँ, तो आप सब समझ में आ जाए, घबरा जिन। चला भैया, खाई लिया, ओकरे बाद बांधत हो, चला, चला, चला। परा रहा, यही लकी लखा मा। चला, ठीक है। खाए के आवा जल्दी। छुट्टी हो, अपन घर अपना या जानू। हाँ। वो देखात नहीं ने। मेहमान, अरे राम। जय राम। जय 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 राम, जय राम। रस्तवा खोद दे हो अगुआ। हाँ। का करे चली आऊ? हाँ? केसे पूछ के गऊ हूँ? का करे लिया के आया? अरे अब जैसे दू जने बहाना बनाए बनाए जात हा ना, वैसे वहीं रखे रहा, हियाँ जरूरत ना, हम जौन कहा साफ बता देते हैं। नहीं, बतिया ठीक आटे भाई, अब हमहूँ को नहीं मालूम। अब गए हुआ का लागन के छोटकऊ कहा था कि अस्पताल से कहाँ से चले, हम कहे भाई हम तो जब आए थे मेहमान रहे। तो हमहिन पठाए उनका, हम कहे जा पूछ के आवा, कहेन बहुत बड़ी बीमारी बा, सब टेंशन में होइ जइहैं। तो हम कहे कौन बीमारी है, हमहू तो पता लागे चाही। ये 2 दिन से गरई खाद बनवत है, सब चीज गोहूँ कटवाई मड़वाई सब कई दी एकदम। हियाँ उहे गोहुए काटे बरे जौन ते झंझट भा, इनका गोहुओ काटे ना जाए के रहा, इनका घर ही रहे के रहा। घरे खाना पीना बनवे के बरे इतना, ये तरह ना चल पाए हमरे घरे में, हम जौन कहा साफ बता देते हैं, समझत ना? ना, इनसे पूछे तो बताएं, वो काम पर, हमको काम एक डर के मारा भगबू तो भाई, हमरे ये जगह ना नहीं, बिना हम लिया के आए। और मेहमानो बहुत झूठ बोलत हैं भाई, उनका का वो तो एकदम से गया गुजरा है ये यहाँ, हम इनका दोनों जने के ना रहा देब घरे में। ये जाए नैहरे रहे और उनका चाहे वहू जाए वहीं रहे, तो रखिया और चाहे भाग जाए हमारा घर छोड़ के जाए। जब इनकी घरे काम न होए, दुइ मनई खाना नहीं बना सकती, तो का करिए हियाँ? हमका जरूरत ना है, हम हियाँ केहू इनका बैठा के ना खियाए, समझ गया कि नहीं? तो लड़किया बच्चा है, चाहे जा। लड़किया बच्चा है तो जैसे कही वैसे रहे। भाई, वह परमाने आटे काम का आते, वही जैसे कहा वैसे रहा। इनका काबो भाई, उनका बिट्टी सब खोज जाए। अब मैं वो कमा खवा लिए। अब कहत रहन कि ये कहत रही अलग हो, करे त कहत रहे अलग हो जा भाई। हाँ। हाँ, तो अलग हो जा, जहाँ बने हो वहीं जा रहा। बहुत अलग हो जा, बीची जौन बाटू ना। जा, मुँह ना लड़ावे के, घरे काम कर। नहीं, घरे अबे ही लेके ना ना। आज यहाँ पहले बतला ले, ओकरे बाद जा, फिर आवत होइहैं नहु। कहो मेहमान, हमका आखिर में ही बतावा, काहे भाई झूठ बोलत जात है तू सब? आराम हो गया? दवाई लाया है ना, एक हफ्ता पहले ही बता दे हमका। हैं? आराम हम बताई कैसे होत है? हैं? कितना झूठ बोलते रे, कितना झूठ बोलते? झूठ बोलता ही। हैं? का तबीयत खराब यह है? हैं? तोका अस्पताल लइके रहेन है? ये यार भाई देख ला। बताओ अब। चुप। हरामखोर। हम कहाँ पे? हाँ, बोल, पहले ही बताओ, हाँ। हैं? नमस्ते। अबे ये करे ना हुआ है, अबे कहत है कि आराम है। हैं? कहा तो अस्पताल से पता लाग, घरे गए रहे, अरे, तगड़ी दवाई दे देहन डॉक्टर, हम बताओ तही नीक हो गई, चला ठीक है, कौनो एमन बातें नहीं ना। पहले होश में बोले नहीं, आज का पे जाबे, इहू हियाँ ना रह दे। इनहू लिया जा, नहीं जाओ, नहीं चाहते हुए। घरे छोड़ब। हाँ, घर है भाई, हम घर गाँव ना माई देके बैठे हैं भाई। अब का कहा कि अस्पताल से हमारे सार आ रहे हैं, लिया गए हैं। एनसी का कहत रहू अलग होई क्या? हम नहीं कहत रहे इनका। अब देख, कुल है ना, एक कमी है, त हम का कही भाई? ओ, सही। अरे, झूठ नहीं, कम बोला। अब भाई, एक तमाचा मारब, जितना दांत है, सब पेटे में चला जाए। एक बता देते हैं कि तो अबे हमरे न पेटे किरुआ, हमहिन से जोन कहानी करता है, हैं? अरे, हाँ, हाँ, अच्छा, ये बतावा, हम का करे जो तू उल्टा ये बतावत क्या तू? तू ही कहत रहू जौन अटे कि हम बना के ना खवाबो इतना आदमी का। हाँ। हैं? तोहरन खातिर हम जौन अटे इतना झूठ बोले ही घरे में। हैं? एक काम करा। कहू कि माँ भूल पियाता है, हम गेहूं ना काटब, हमका ले चला हमरे नैहरे पहुंचाया हुआ। और तू बहुत कहत रहे बहाना बना दिया चली घर। ओहो। बहाना। अरे तू कहत रहू जौन हम गेहूं ना काटब, हमका चला नैहरे छोड़ गवा। तो हम जौन अटे नमस्ते समधी। बचत खातिर नमस्ते। साहब कैसे चली आई हैं? का? माई रे, अरे। हियाँ, ये कहती है, हियाँ। अरे यार, ना जानता तू। जनवावा तू ना, हम ना जान। चली आई पूछा कहीं। हम तो भाई मोचो नहीं तब बोल कहीं जौन वह करत। बहुत सही, बहुत सही। आज हमारे मन की काम, बहुत सही। अरे काम करा, हम ढेर हियाँ मगजमारी हमका न चाही, ये दुइनो परानी घरे में न रही। बहुत सही। काहे कर रहावा जाए, का लिया जाए बात ही। लिया जाऊँ अपने हियाँ रखा। हाँ। हाँ, माई। आराम बा, आराम माई बा। जिनका चाहे आराम हो, चाहे वहीं और दुख होए, लेकिन पकड़ ले और ले ले। हियाँ से लेके चला जा। जा। जौनी रकम तू हमका डांटे है, झटके है, हमार बेटो कबो डांटे झटके। अरे माई, काहे आरोप लगावत है? हाँ, लिया ले जा। ले। लिया ले। कहाँ जाए? लिया ले जा हियाँ से। अरे कहाँ जा बाबू, तू बताओ ता कहाँ जा, इतनी बड़ी दुनिया में कहाँ जा, पहले ही बताओ, घर दुआर हमारा। चाहे जहाँ जा। अलग होए के सोचत रहा, रहता कहाँ? जा अलग ले ले रहा। अरे भाई, हम कहते के कहा था अलग अलग, अलग अलग हो, कुछ का कमाई जौन इनका अलग अलग रह पाए हम, पहले ही देखा। कहते 4 दिन का काम रहन है, 4 दिन में काम खतम है, गेहूं आ गया, घर कौनो काम ना रहन। कुछ ना। ये धाने के सीजन में इहे नाटक करें, लेकिन ओमा खिलाए लइ गए। ओके गलती ना रही। खिलाए लइ गए रहन ओमा, ई भवक जाए दा, ओहम बीमारी उमारी ना रही। कहे यहाँ कि पतोहू में कमी ना होत, कमी होत बेटवा मा। जो अपना सोनमा खोट है, परखुवैया कौन दोष है? वाह, कहा तहाँ फंसा देहू ना हमको। अरे नहीं, फंसावत ना है महाराज, तू जा, फंसा जा, जा, फंसा जी। देखा, एकदम खुला। माई हाथ जोड़ते कमजोर रही ही, ताई समझा करा। नहीं, नहीं, वो कमजोर हो रही, तू तो शरीर बनाए, हाँ, वो कमजोर यहाँ तू बनाए। नहीं, नहीं, और क्यों चिंता ना है उनका। ए भैया, हाँ, मो माई लाग जा तो एक बार हम अरे, पे बैठा ले। हम सब कुर्सी पे बैठा ले। कह दे उनका लिया जाए अपन बिटिया जा, साथे। जा। भाई, अम्मा भाई, गारंटी ना, ना, भाई, भाई, ये बात, ये जब ये तरह करता है, तो हम का करें, तो भाई इनका ना लिया। आपन हुआ सु पान लायन, छोड़े भी ना जानता है। अपन काट मार। अरे भाई, हम कहा था कौन से संस्कार इनका सिखाए है? जा काम जब भरत राज भाग जाओ। नहीं भाई, हम तो ये बहुत बिगड़े इनका, हम कहे कि भाई देखा अपन देखा, तोहार काम होइ गया, तब लेके चले है। आ इनका ही जानी डोला लइ ले और दमादो लइ ले जा। अब बाप होते ना, तुम्ही लगते फोन कर देते हैं। जा। सुना, सुना, हमका ढेर कहानी न चाहिए। मालूम है नहीं रहन। बहन जाति तब होता है। तोहरी ओकर इज्जत नहीं। अपने तो कहा बहाना बनाए ला, कहत तो हम कुछ ना भाई, ये जा हियाँ से, हट जा, हमारा घर छोड़ दे। बहुत बहाना बताए ला। अरे बाबू, हम कहा थे उल्टा दाएं। हो गया एक दाएं, कहा थे, अब गलती ना हो भाई, गलती मान ले, कह दे हम कह रहे हैं। बाबू, गलती हो गई, जाए दिया। पापा, गलती हो गया, आज से ना कर। अच्छा, कहा था, समझी बात, चलते जयराम। जयराम। जाए जा। ना, हम चलते भाई, अपन समझे जा। एक काम करा, सुना पहले, हंसिया लाई ला और चला बांधा जाए। हाँ। जा लेके आवा हंसिया, जा। बांधबे? वही के बले है। का पूछन सी बंधिया? वही के बले है। और जब मार के घरे जितना काम हो, उतना की अगर फालतू आवाज के बाद, आवाज के बाद, मार दे दे, देख ना, चला जाबे एकदम से। अरे बाबू, खेते से आए ना घरे, वही पहले बात सुना, 24 घंटा। अम्मा, पहले बात के सुना। कमजोर रही ही मारा तनी, हम कहे जौन आटे घाम बस, कतो कुछ। अब हम तोहका जितना बताए देता, देने पड़ गए बाबू, अगर हियाँ रहाई खोद कायदे से रहा, नहीं हट जाबे अब हियाँ से। अब आपन मेहरी लइ जाई, जौन टिटिहरी एस बाटी ना, लइ जा, खूब सेया पाले, इनके बुकवा लगाया खूब। मोटवाल है तो भी लिया खेते बारे में जानी, इनके घमो लग जी, घर के कमो में लग जी घाम। अरे, का बताई? तू जितना बहानेबाज के है ना, कहे यहाँ जौन कहे यहाँ सही बात किया कि मेहरारू में कमी ना होत, पतोह क्यों ना खराब होती, बेटवा है आपन। अरे, ले, अबे तक कोई करे रही, अब हम करे। दबा दे अपने तीन, एक जगह का डाल दे, तो फालतू बात के आराम खोतो। आपन माने के तैयार नहीं यहाँ। एकरे शर्म लिहाज ना तन के। सब झाड़ अरे, चला, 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 चला। नाही, इनका खुदे कि आपन गलती मनाई कि ना, अबे तक कोई रही, उनका कहा था, कहा था तू। चल, सीधा खेते में।